दादा रे दादा, इतना काम रहल घरन कि का बतावे। सुबह रोज माजत, धोवत, बनावत, करत कुल जून बीती गए। अब सामान वामान तो पैक कर ले हम, चली फटाफट तैयार होइ जाई, ओकरे बाद में चली, नाहीं तुम्हार भौजी कहिहैं कि अइबो नहीं की। ऐसे ही पनिया निया तो ठंड हुई रहा है कि छुए तो मने नहीं करा, ठंडी के मारे पूरा जियरा कांपत है। एक तो का रूम हीटर बाटे हमरे घर, जौने तनिको ठंडी नहीं लगल घर के अंदर में, यही मारे हम घर के बहरा नहीं गए दिना दिना भर। अरे दुलहिन, तू यहाँ इतना आराम से बैठी, ई बताओ खाना पनिया बन गए कि नहीं? अरे अम्मा, कुल कह रहा है, कुल बनवनिया है, आ जाई हम तैयार हुए अब। का कहू का? तैयार हुए? कहाँ जात है तैयार होई के? अरे अम्मा, तू झिनकू पापा बताई नहीं है, उन्हें से हम कहे रहन कि अम्मा को बताई दियो। हम्मे तो कुछ नहीं बताइस, आ ऊ नहीं बताई तो तू ही बताई दो, कहाँ जाके तैयारी बनाए हो? जाओ अम्मा, जौन हमरे मामा के बेटो के सदिया परा है, ओकर सदिया 3 दिन बाद है, आज तेलवान हुए। अब आज हमरे मामी में छोड़िए नहीं, तो ना हम गए। इतना बोलत ही तब से, कहे रहे 10-15 दिन आगाही आवे के बा, और हम तो आज तेलवानी के जाए थे। आ रहाई दू, तेलवानी के दिन जाए, इतना आगाही नहीं जाए चाहिए मामी वामी यहाँ। आ वैसे भी दोनों मिली तो गईले हैं मझिलकी आ छोटकी, तो घरा के देखी ओखी। और वैसे भी तुम बतावे आ रहन कि हमार बिट्टी आवत ही बाय, और ओकरे सहेली यहाँ शादी पड़ा बाय, तो ओकर तैयारी उयारी के कराई कुल? हे सुनो अम्मा, चाहे जे आवत हो, साल के 12 मास ही रही ले, अपने नैहरो नहीं जाई ले। आ हमरे मामा के बेटो के शादी बा, हम ना जाई? आ हमार मामी के जबान दिए हम अपने मामी के कि हम तेलवनिया के आइब तो आज हम आजे जाब। आवे दो बंद बताई हमसे, हम कहे रहे। अरे तो का तू ना जाबू तो कोनो काम हुए नहीं हुई? बेहा बिना चली नहीं जाती हूँ। हाँ, का तोहार बहिनी हमरे बिना कहूँ नहीं जा पइहैं, अपने न तैयार हो पइहैं? तोसे बहसवे करब बेकार है, आवे दे बनवरी के, अब्बे हम वही के बताई थे। हाँ, हाँ, तू एकदम सही कही, आवे दे अब्बे हमहू नहीं बताई थे। अरे भाभी, कैसन है हो? और दोनों जनी उनके सब कहाँ हैं? अरे, उनके दोनों जनी गए ही नैहरे, बेचारी मोटकी शायद कुल काम करे ले अकेले। का कैसन रहा? नौकरन के हालत कैसन होला वैसे हन? आ का भाई, तू का तनी घरी मुँह बनाई लिए ले। अबहिन सुबेरा देखे इतना हौसला में रहे, दुनिया का होई गए हमरे बहिनी के उते। हे सुनो, केहू का आवे और केहू का जाए, हमें कुछ नहीं बोले, ठीक है? और ये बताओ, तुमसे सीधे कुछ पूछे कहे रहन, तू काहे नहीं पूछे? अरे हो लियो दादा, हम तो भुलाई गए पूछे के। अच्छा रुक, जब अम्मा का आवे तो पूछ लेते हैं। अरे का पूछे के दादा? अरे इनके मामा के बेटवा के शादी बाटे, तो इन्हें जाए के आज तेलवान हुए, वही खातिर मुँह फुला के बैठी ही। जाओ दादा, हम सोचे रहन हमार भाभी रहिहैं, हमरे मेहंदी उहंदी लगाए दिहैं, हमें बढ़िया से तैयार वैयार कर दिहैं। हमरो दोस्त में यहाँ शादी पड़ा बाटे, अब का बताई दोनों जन के एक्के शादी पड़ी है। नहीं, नहीं बहिनी, हम नहीं जब कहूँ, तोहरे दोस्तों से ज्यादा जरूरी है। और हमारे कौन, हमारे मामा के लड़की की शादी हुए, कौन कोई हमारे भाई की शादी हुए, और कौन कोई भैया की शादी हुई तो जाए, भैया की शादी में नहीं जाए। ई शादी हुई गई घर में ना, तो ई घर का भोई के रह गए हम। अरे, अरे, गुस्साओ ना, लगे तू छोड़ के आई थे। अब भाभी तू चली जाओ हो, हम जा ब्यूटी पार्लर में मेकअप वेकअप करवाए लिए, कोनो दिक्कत नहीं है, जाओ तू। हमें पता है केहू दिक्कत नहीं बा, लेकिन दिक्कत तोरे अम्मा के बाटे जानी। कहा थी कि जाओ ब्याह भी ने, अब दुल्हन लेके चली आए। अब बताओ, इतना सगल लग के घरे ई में के जाले भला? अच्छा मुँह ना फुला, रुक हम अम्मा को बुलाई थे। ये अम्मा, हे आओ, हे देख छुटकी आई गए। अरे हमार बहिनी, अरे हमार बच्चा, आई गए तू। और बताओ, कैसन बा सब ठीक ठाक? हाँ अम्मा, कुल ठीक ठाक बा हमरे यहाँ, बस खाली हमरे बूढ़ी में कमी है, जब भी आवे के नाव लीले तब्बे तब्बे अड़ंगा डाला ली। अब बुढ़िया पादमारी होबे ऐसे करली। हाँ हाँ, सही कही तू, तो वैसे ही हूँ। का कहे, अपने माई के वैसे कहा ले भला? तो ऐसे ना कही तो का कही, काहे नहीं भौजी जाए दिए थी? आ जाती नहीं, के रोके बा? हम तो तोहरे मारे खात रहन कि रुकी जाए, और हम सोची कि तुम्हें जाए के पड़ी, दिक्कत तुम्हें होई, और यहाँ कुल रहिए दे वे दी हैं, यही मारा हम नहीं कहे नहीं कि जाओ। मने ऐसन करे के चाही, वनहो केहू के बिटिया हो, वनहो के नात रिश्तेदार हैं, वह अपने केहू के सदिया में नहीं गई हैं, और जाए दियो उनके मामा के बेटो के शादी है, तो काहे नहीं जाए देती हूँ? आ जाती नहीं, हम केहू के रोक के जाई थे, दुई जनी वैसे गई ही अपने अपने नैहरे बैठी ही, ये रहू जाए, अब बुढ़ऊ दिन के लिए हम खाना पानी बनाई। अम्मा, दुई मनई खाना में कौन रोआ रोआ थे, आज हम ही बनाई ली खानवा। देख लियो, देख लियो अपने भैया के। अब हम बीमार रहत रहन, चाहे दवाई खाए के बनाई, चाहे जैसे बनाई, लेकिन हमें बनावे के पड़त रहा। अब मेहररुआ खतनी खाना बनाई ली है। तो जब तू उहे मेर कहा थे, तो का कहे भैया? अब जाओ दादा, जाओ, हे फूलन देवी, जाओ, तैयार यार हुई जाओ, हम कुछ नहीं कहे जब केहू के। आज जवन जितना कह पाई तवन करब, चौवा चांगा से ये जो भी खाना बनाई। हमें पता रहा, गलतिया हुई। हम बिना गलती के कब्बो गा हन अपने नैहरवा कि आज चलिए जाब, हाँ कहूँ न जावे के बा। हे सुन मोटकी, अम्मा बड़े मेहनत से तैयार भय बाय, और चुपचाप चल चल, नहीं तो अब अम्मा के मूड बदले टाइम नहीं लागी, और चल निकल जल्दी यहाँ से। हाँ हो भाभी, जाओ तू, हम देख लेब। ठीक है, ठीक है, इतना कहा दे तो हम चली जाई थे। अरे एक बात तू जने सुन लियो, दुल्हन आई, ओकरे बाद हम बनवा रघुनाथ सरवाई का आई, और उसमें बीचों में करकच करी, तो फिर जाने रहो, मैं नहीं करम। हाँ, हाँ दादा, चल, नहीं तो बत कहबे कि हमें छोड़बे नहीं, कि लेट हुई गए हई हऊ।